कहो चोन्हर, अबे घरे ना गया हो? का बताई बे, कवन मुँह लइके घरे जाई हम? पता ना कौन सरवा यार हमरे बाबू से बता दे बाटे यार, हम फेल होइ गया ही। और पर एक बात यह है भाई, का हो? अगर हम जान गए जे हमरे बाप का बताए बाटे कि हम फेल होइ गए, ये जान ला भैया ना, कुल्हरी से काटब रप्पा रप्पा, ये जान। का रे चोन्हरवा, निकल साले, तोहार इतनी बड़ी मजाल, तैं हमरे अमानत पे हाथ डाल देहे। अरे साले बिली में घुस के बैठ गया बाटा। का बाटे? का बात चोन्हर चोन्हर करे, हाँ? एक बात सुन ले काका, चोन्हर का समझाए दे ना तो ठीक होए ना। पहली बात उनका बोलावा, उनसे हमका पूछे का है कुछ। अरे बतिया का है बतउबे तो जानत हो, गर्मी में गरम हो चुका है एकदम। गरम होइन जाबे भाई, ये चीज तोहरे साथे करे हो तो समझ में आवत। का करे है बतावा, इतना तो जौन ऐठा था डंडा उंडा ले। हमरे पेड़ में टिकोरा तोड़े हैं। काहे तोड़ेन भाई? तोहार लगावा पेड़ आऊ? टिकोरा? हाँ, आमे टिकोरा। अरे, उतना नान के गदेला ना लग जाए टिकोरा तोड़े तोड़े के। उतना बड़ा होइ गया हमार बेटवा। हाँ, बड़ा होइ गया है, तब या इतना इतना ऊपरा का तोड़ ले, या इतना नान के होते तो पहुँचबे ही न करते। अरे यार भाई, तू देखे है, कैसे आई हवा मारता? नहीं, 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 हमका पता लाग गया, उनका बोलावा, हम उनसे पूछब ना, ठीक होए ना, हम बता देते ही। चोन्हरवा? जब देखा आए दिन सारे नइकन पहुँचा रही है पेड़ एक तरह हमरे। अरे बुला देते ही, बरबरा ना, ठीक है ना? हाँ, बुलावा। हाँ, दुआरे आए, अपना कुछ बोलत ना है। चोन्हरवा, अरे चली आवा जहाँ कहूँ होवा। यहाँ आवत हूँ। का रे? ए, पहले रुक जा, पहले वहाँ से। या टिकोरा खा के अंगड़ाती यहाँ, देख ले। मतलब ये टिकोरा खाओ तू, अंगड़ात रहत है, जमुआत रहत है? अरे और का, पेट भरे यार, आराम से तान के सोएन होइहैं आइ के। का रे, हमरे केम टिकोरा काहे तोड़े तैं? हम टिकोरा उकोरा कतो ना तोड़े बाबू, जब से आई घर सोते यही। देख ले, झूठ बोलत है अबे। अरे सोवत बा, उ तो कब्बा से। अरे कब्बा सोवत है, उसी हमसे का मतलब है? तोड़े तो गए रहेन होइहैं कौनो टाइम में, 5 मिनट का काम ही रहत है। अरे यार, तू कौने टाइम में देखे, का बतावा जौन तू कहत है? हम देखे आपने आके? हम देखे ना, क्यों तो का चला आया, देखे नहीं तो। अरे क्यों बतावत रहन यार? अरे जी, जैसी जौन कहे मान लेबे तू? काहे ना मान लेबे? बताओ बैठा। तोहरे बारे में सब उल्टा सीधा बताओ, हम तो ना मान ली। होश में होइ गया, ना पिठासा लाल कइ देब, अब जनते ना हमका। अरे बताओ सही सी करे। अरे बाबू, कतो ना करे, तो तोहरे अखिए के सामनवा हुई खटिया पोला रहा, तो वही कतो उठ के गए, पता ना कब में हम इनके टकोरा तोड़ ली। तो का रे ससुर के नाती, तू बहुत बड़ा खुरपंची है, तू तोड़े होबे, हमका विश्वास ना आया। अरे नहीं यार बाबू, तू तो ऐसे कहत है जैसे हम 5 साल के गदेला रही जो ना कि जाए जाए तोड़ ले, हम ई सब कुछ ना करे। अरे तो ठीक का करे जात हूँ उनके पेड़वा के तरा, जाबे जिन करा करा। अब बाबू हो, अब बोलत हा तू उल्टा सीधा, और एक पेड़ के तेरे रास्ता है का हम रास्ता बंद कर दिए? बोलत ना आई, अब इतना बड़ा हो गया ना, मैं तो लाल कइ दी मार के। वो तो लगते रहते, मौका पाई बजाई। बजाई, वैसे सौरुए बात तो है ना, तोरे इतने बड़ा हो गया और हम लेत रहो हमेशा। नान करो तो मान लो दूसर बात रही, तो हम अब तो रहन न देवा ओकरा। चला ठीक है, जो नाटे अब। और सही तरह नहीं लाल कइ देब, अगर घूमे गऊ को तो बता देते ही। बाबू कतो जाते ही हम आवत है। कतो जात गया ससुर, अगर और रहा ना आए ना, पिठासा लाल कइ देबे का ध्यान रखे रह जा। अरे यार, तू तो ऐसा सहेजा था, का बताई हम, जैसे तोहरे आए दिन ओरहने आवत रहत हमरे चलतन। हम बता देत है, बस ध्यान रखे है का। ऐसा समय है साला, एक दाएं खा, चार दाएं जा। ससुर के नाती। का बात है यार भैया, तू तो उते मान पड़ाक से मार द्या, तोहरे जमीन में ना उ करत ही हम। अरे नाई करत आओ, काम हो जान दे, हम साले जौन आटे सोचे बियर लइके जाता, चला गए नमकीन लाए या, तोरी वजह से हमारा 50-60 रुपया नुकसान होइ गया बा। अरे तो हम का करी, 50-60 रुपया नुकसान होइ गया, हम तोका थोड़ी कहे कि भैया जौन आटे, हम बियर पिए चलते चखना लइके आवे। तोका खुद जना के चाहे मनाई, दोपहरिया तिपहरिया में कहाँ जाता है? हाँ, दोपहरिया तिपहरिया में जाना तो बियर पीबे ना करते हैं, अब ला दी चौंक ले ही ठा। हाँ, बता, बता। अब अल्लाह ऐसा ही निपटो ना पाए हम, चौंका दे, हमको सोचे का तो सियार हुआ रही है। सारे गंधैला, ये जगह तोका मिली बाटे। हाँ, तो कहाँ जाई बतावा, तो इतना तेज घाम है, पता लग कतौ चक्कर आई गया तो गिर न जाब। हाँ, चक्कर आई जात, निपुर जात, सही रहने। का सो काका, दूसरे के लड़िकन का बहुत ज्ञान देत रहा तू तो। तो ज्ञान न दी, का करी? नाहीं, नाहीं, ज्ञान देत रहा, बहुत सही बा। जेका तू ज्ञान देत रहा ना कि सारे पढ़ता लिखता ना घूमत है, उ आज पास होइ गया बा। आ तू अपने बेटवा के हमका लागत ज्ञान देहा नाहीं। को आज रिजल्ट आ का? हाँ, रिजल्ट आया है। अरे, तो हमरो बेटवा पास भवा का, जानता हमारा बेटवा हल्के में का। पास नहीं, घंटा भवा, फेल भवा बाटन ससुर के नाती। फेल भवा? हाँ, वो कम से कम नंबर पाए हैं, जान ले। पूरे गाँव के लड़कवन उनका जान ले, का बताई, ये पूरे गाँव के लड़किया पास भा, जैठी पढ़त रहन वो स्कूल में, लेकिन वह फेल भवा तोहार बेटवा। हाँ, तब तो हमरे के हम चोरी कराए, ओकरे बाद बताई तो माने के राजी न रहा। हमार तो जौन आ बेटवा बहुत नंबर 1 का बाटे। हैं? अरे तो हाथ है ये का। आए, तबे फेल भवा ना, बहुत सही भवा। चलता है पूरे गाँव धीरे धीरे इसे फैलाओ खबर। बतावा ला साले, पता ना कौन दिन आइ गा है। गाँव गाँव ना, कुलिया कुलिया घूमे के पड़त है। का बताई हम, ये तो बेइज्जती की बात है, ये है। गजब सारे सब पास होइ गए, इतने में हमहीं रहे लटकई भी ने। का बताई यार, अगर हमार बाप जान जाए ना, तो हमका जिए न दे। इसी समय रहते हुए हम निकल जाई दीदी के यहाँ अपनी। अरे, ए, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। बाबू नमस्ते। नमस्ते, ई कैसे कोलिवे का होता है? अरे यार बाबू, अब तोका हर काम बताए करी, तनी के ई करे गए रही। ई करे तोका हम हेरत है 1 घंटा से। 1 घंटा से ऐसे कौन काम पड़ गया बाबू, जोन 1 घंटा से हेरत है हमका तू? अच्छा, ई बताओ। हाँ, हाँ। रिजल्टवा आया तो है? हाँ बाबू, आई तो गवा। का भाऊ, फेल भाऊ पास? अरे यार बाबू, ता बेटवा कब फेल भा कि आजे होइ जाए? ससुर के नाती हम गाँव में का सुनत है? का सुनत है? कि फेल होइ गया तू। अरे नहीं यार बाबू, कवन सार तोहका बताए दीस कि हम फेल होइ जाई? अरे जानता है, हमसे तोसी जरे वाले ढेर जने यहाँ, कौनो लगा दो इहाँ के लकड़ी की, चले बाप पूत लड़े और देख के उ मजा ले। बाबू तू दूसरे के कहे में ना है, चला करा, हमरे कहे में चला करा। अगर तोहका ना विश्वास होत, कहा बताए दी, देखा अंग्रेजी हमका बहुत तेज आवत, वो अंग्रेजी में टॉप के है ही हम। हाँ, सुनावा अंग्रेजी में। हाँ, सुना देता ही। Do you do, my name is Prem Verma, my father name is, मतलब Bhagat Verma, my mother name is, zone अटे कमला देवी। बाबू देखे इतना मस्त बोलत है। हाँ बे, कैसे इतना मस्त बोलता, लेकिन वो तो कहत रहन तू फेल हो गया, वो सबसे कम नंबर पे। कवना बताई, सारे के बता दे, तोके मूड़ फोड़ी डाई आज रातिन में हम। अरे वह मच्छरो जकरे के मामा तोड़े रहे। ई साला बाबू तोहका का बताई हम, अबहीं समझ में आए हमका पूरा बात। उ जानता है, बदला ले चाहत है, ओकरे के आम तोड़ ले रहे कौनो एक खे, तो उहे सोचत होई जौन अटे इनका इहे मौका इनके बाप से खुनवा दी। लेकिन बाबू तू इतना ही करया, हम कहत ही दूसरे के बात मान्या ना, केवल हमरे बात मान्या, तोहका भड़कावे वाले है गाँव बहुत जने मिली हैं। हमारे साथी संघाती, मतलब जितना गाँव देश के मनई हैं, सब वो हमरे तोहका ये कहिए कि तोहार बेटवा फेल होइ गया है, पर तू मान्या जिन। हम केउ बात न मानब। हाँ। लेकिन अगर फेल भ होब्या, तब तोहे का हाल करब, एका तू खुद सोच ले। अरे नाही यार बाबू, देख ले, तू ई शब्द सुने से पहिले ना ट्या होइ जाबे, कबो सुने के ना मौका मिले। अबे ऐसे देखत रहा, हल्के में ना रहे होता। अरे मुँह ज्यादा चलता है तो, हैं? ट्या का मतलब का होइ जाए? हैं? अरे, बोल। मतलब बाबू तू समझा ना है, मतलब नहीं, समझता ना है ना। ई दिन देखबे न करबे तू। अगर तोहार लड़किया फेल होइ जाए, सोचा तोहरे ऊपर का गुजरे। का ना गुजरे, तोका हम छाँट के एकदम ना पिछवाड़ा लाल कर दे, यो जान ले। हाँ, और हमका रिजल्ट ला के दिखावा, कितने में कितना नंबर पाया। हमका अनाड़ी समझे तू, हाँ? अरे फिर यार बाबू एकदम हाइपर भया, हमार बात समझा। हम सब समझत ही, हमका रिजल्ट चाहिए बस, रिजल्ट। हाँ तो तोहका दिखाए देब यार, जो हाँ, लाइके ओका दिखावा, हम दूसरे से पढ़वाउब, हम भले ना पढ़े। हाँ चला ठीक है। अगर फेल भया तो घर में तोका इतना मारब ना, घर में हिलन देब। हाँ ठीक है, परेशान ना हो बाबू। हाँ, हम चल, पास आई। चल घरे चल। कहाँ घरे? चला हम आवत ही ना। हम चलते हैं घरे और रिजल्ट लेके आया, निकलवा के जा। हाँ, हाँ। सरवा ई पता ना कहाँ से काल आई भाई, का बताई हम। हमारे यहाँ हवा कम कर जाए देंगे। कहो काका, तोहका एक बात बतावे के रहन। अरे हम जानत ही कौन बात बतावे, हमार बेटवा पास होइ गया, वो इंग्लिश में टॉप किहे बा। टॉप नहीं पाव करे यहाँ, फेल होइ गया हाँ। फेल होइ गया, हाँ? और का? नाहीं, वो हमका कहिस पास भा, बतावता फेल होइ गया है। वो डर के मारा बताए यहाँ। कहो। और का, और तो और, जब पढ़े जात रहेन ना, हम उनका बहुत समझावत रहे, लेकिन माने ना, अरहरी में लुकाए जात रहेन बार बार। कहो। और का, महीना में ना 5-6 दिन लुकाए। हाँ, तो ऐसे पहले काहे ना बताया तू हमका? अरे हम सोचे पास होइ जाइए, पढ़ाई करता है भाई, हमरो बात ना मानत रहन केउ, तो हम का करे बताई? रुका, उनका देखी कहाँ बाटे, तनका हम सही करब। जात रहे बाजार, ना जाब हम। ठीक है, देखा। देखे ना तू कहाँ बाटे ऊ? हम देखे होइत तो हियाँ हेरे आइत? हम तो तोका डायरेक्ट लियाए चला चलित काका। रुका, देखी के जाने हूँ। और मिल नहीं तुमको। ए, ए, रुका, ए, नहीं मिलू। का काका? हमरे पुत्र के देखे का? हम तो ना देखे। ये का जनी कहाँ कहाँ, अगर आज मिल गया ना तो उनका हम बखला निकाल दे। का भा काका? अरे का भा का? फेल होइ गया और का भा? हाँ काका, हमसे तो कहा देन पास है, लेकिन जो है ना पीछे से एकदम। पीछे से? हाँ, मतलब आगे से ना, पीछे से पास है। हाँ। अरे तो पीछे से ओका फेले कहा थी। अच्छा, फेले कहा थी, हमका पता ना रहा। आज मिल जाए तो उनका हम सही कह दे। का ए चोन्हर, रुका। ए, सारन पता ना कहाँ टुपुक परत हैं बीछी काड़ा है। का हो भैया निमर, का हाल है? ठीक है, तोहरे बाबू हेरत हैं डंडा लइके। केथा बिना हमरे बाबू डंडा लइके हमका हेरत रहन बे? कौनो बता दीन है जौन तू फेल होइ गया है। अरे नाही बे बाबू, हमरे मिला रहन, हम बताए, हम कहे बाबू पास आई। नहीं यार, वो तो गुस्सान बहुत, कहन आज जहाँ मिल जाइए उनके गोड़ हाथ तोड़िन डालब। अरे यार, का बताई, हम जितना चोरावत रहे कि न पता लागे, न पता लागे, उतना गौना वाले सारे खुरपंची, हम जानते कोनो दाग देई हमरे बाबू के काने में। तो कहा तनिक हम बचा लेन जो ना, हम कहे जो ना पास आहा काका, लेकिन पीछे से पास आहा। ऊ साले नहीं के और रहा जोन आटे गोड़े देहा। अरे बता दे रहन काका, दूसरे काम ना आवा, भड़कावा, तोका के भड़कावा था, कहा बेटवा पास है। अब तू बतावा यार, अब भाई जो ना गोदे गोदे पीठी पे गिरे यार, का बताई हम। बचा रहा, नहीं तोरे बाबू गुस्सान बहुत है आज। हम चलते ही, हम कहे बता दिए एक दाँय चोन्हर भाई का। का करी यार, कौनो में जाई, हमका कुछ समझ में ना आवत है। एक तरफ कुआं है, एक तरफ खाई। अगर जोन आटे बाबू के लगे जाब तो गोदस पीट के बहाई देंगे, अगर बहिनियौरे जाब तो जीजा रे बेइज्जती कर देंगे कि बताओ हमारे साथ फेल होइ गवा। का बताई, कहाँ जाई, का करी हम, कुछ समझ में ना आवत है हमरी। कहो चोन्हर, अबे घरे ना गया हो? का बताई बे, कवन मुँह लइके घरे जाई हम? पता ना कौन सरवा यार हमरे बाबू से बता दे बाटे यार, हम फेल होइ गया ही। और बाबू हमरे यार लाठी डंडा लइके हेरत हन, निमरुआ बतावत रहन, कहत रहन घरे जाबे ना, मारत मारत हथवा गोड़वा तोड़ डइहें। यार ये सब सोच सोच हम ना जात ही, पता लाग मार देन, गोड़ हाथ टूट गए सही सही तो का करबे? सही कहत है यार। पर एक बात यह है भाई। का हो? अगर हम जान गए जे हमरे बाप का बताए बाटे कि हम फेल होइ गए, ये जान ला भैया ना, कुल्हरी से काटब रप्पा रप्पा, ये जान ला भाई। अच्छा। हाँ। लेकिन जे बताइस बहुत गलत करिस यार। गलत करबे भाई यार, का उनके बाप के फीस लाग रही कि उनके बाप के मेहनत बतावत है। बात सही अटे, उनका इस तरह ना करे के रहन, लेकिन यार बहुत बुरा करेन यार। और का यार बतावा, अब कोनो लड़के के परेशानी ना है समझे, अब पढ़े है लिखे है ना पास भए, तू जान ला हमार किस्मत खराब रही भाई। और का, उहे तो हम यार तोर बाबू को समझाए के आए हैं। अब आजकल के गदेला मतलब पढ़ाई करता है, लेकिन टीचर के ना समझ में आवत। हाँ, हाँ, सही कहता है, हमारे लड़कियन का गलती ना, टीचरन का गलती रहा। पता लागा है, हम तो कह दे यहीं मिली। और का, मान ला, उस समय सवाल ये भूल गया रहा हो गुरुए जी, जोन सही लगाए रहा होगा। तब और का? तो फिर? बतावा, हम समझाए के आए हैं, हम कहे गदेला कोनो गलती नहीं है, और छोड़ दे, जोन होई गया, होई गया, जाए दे। समझाए के आए, टेंशन न ले। अरे नाही, टेंशन वाली बात ही नहीं है, बतावत है। हमरे जोन आटे, जब से सुने ही, तब से जोन आटे, हौलत है कि ऐस ना होए, अब तो पेल आ गई यार, ऐस हो रहो। अब यार, कितनो समझाई अपने आप का, पर मानत ना है, ना माना यार। हाँ, सही कहा था। हाँ। मन कहाँ से माने? अब बताओ, टेंशन दे दे यहाँ तोहरे बाबू, बताओ, डंडा ले खेर तक बतावत है। हाँ यार, पता ना कौन सालन जाए घरे दाग देन हमरे। अब यार, हमरे ये जान ले, इतनी गुस्सा चढ़त है ना यार, मन कहता है अगर मिल जाए सामने तो गोली मार दे, पक्का है भाई। अच्छा। चाहे गांव देश में रहे पाउब, चाहे ना। ये जान। बंदूकिया रखे है? बंदूकिया कौन बड़ी बात यह है यार, कोनो भी खरीद ले 15-20 रुपया के। अच्छा, प्लास्टिक वाले से? अरे नाहीं यार, तू इतना खोद खोद काहे पूछत हा भाई? अब जान ले, खोपड़ी इतनी तेज सनकी है ना भाई, देखाई जाए ना भाई, विश्वास मान ले भाई, अगर दौड़ा के ना मार के हाथ गोड़ तोड़ देना तो हमरो नाम चोन्हर ना है। जैसे हम तड़पड़ाते, वैसे उन्हों तड़पड़वाओ। ठीक है फिर भैया, जानता है, चला अपने घरे चला, देख ताक के आराम से चला, कौनो दिक्कत ना आया, जाने, हम समझाए देब तोरे बाबू मिलिए, फिर से समझाए देब। अरे नाहीं यार, के बतिये त ना मनते, नियत बात ही नहीं है। अब का बताई यार भाई, बीपी ऊपर नीचे होती है यार। कैसे बताई, बताए त हम ही नहीं। का भा, जाना का लखत हा? अरे नाही, ऐसा लाग ना भाई, हमरे बाबू आवत है, देख भाई, हमार जियरा ही निकल गया। हम तो कहे, अब तो गए मारा। सुना। हाँ। हम तो कहते इसे चुप्पे चुप्पे दिवाले किनारे किनारा पकड़ के ना, हाँ, हाँ। निकरा तू, नहीं तो अगर मान लो पीछे से आई गए तो का करबे? बात सही कहा था, पर भाई एक बात ध्यान दे हमार। का? जवन साला बताए होए हमरे बाबू, हाँ। तू एका पूरे गांव पता करत रहा, अगर मिल जाए जोन अटे भाई साहब, ओका दे दे जहर मार जाए। अरे यार। हाँ। चुप रहते हैं। का चुप रही यार, बतावत हा। चला ठीक है, हम चलते ही हैं। हाँ। हाँ। जा, जा, ज्यादा अनाप शनाप ना बोला ओकरे बारे में। नहीं भैया, ये जान ला, जय गोदा गिरे, तय ठे मुँह से गारी निकरी, और तय शराब निकले, सारे मारे के दाएं कीड़े परी। अरे ना, गलती पता नहीं करे, हम बताए कि अच्छी काम कर दे, शराफत है सर।